अरे ये बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया, बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया रे। अरे आओ रे, बिछले सड़िया लइयान है बजरिया से तोन्हन कत्ते। देखो ई, देख लो कस घटक सुन्न भई कुल। एक तो हम बुढ़ौती महिया गन चौराहा पहिया साड़ी खरीदे इन्हन कत्ती। रोज कुल सुनावे कि ऊ त्योहार के ना एक ठो साड़ी मिल जात। तो सोचेन अपने मन मा कि जब एतना सुनावत ही पतोहिया तो लाओ आन दी लइए दू दू साड़ी। वो बोलाए सुनते नाहीं है। हमार तो ये जियरा कहत लइ जाई वापस कइ आई। या बड़की पतोहिया, बड़की पतोहिया रे, छोटकी पतोहिया, अरे कहाँ मरि गई दोनों मिली रे? हले, हले, आओ, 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 दोनों मिली, जौन जौन जेकर मन कहे बिछ लियो। ई का अम्मा, ई कौने मीटिंग मा चली गयू? साड़ी वाड़ी लइ आयू? कल्हिया तो हम सपनवो देखे रहन कि अम्मा साड़ी लइ काहे हो, सही लइ आई। अरे का करी छोटकी पतोहिया है, जौन बड़कनी बा, हर घड़ी ताना मारे, कहे, तिउ त्योहार के दिने ना साड़ी बूढ़ा लइ देती। तो कहन जाई लइ नाई। तो अम्मा कौन बेजा आखिर ताना देत रहन? कम से कम साल मा एक दुई साड़ी तो पतोहन का दइन दियक चाही, अगर औकात रहे तब, ना औकात रहे तो ना दियो। अरे तो अब साड़ी सूड़ी के संती तोन्हन एकसी मैक्सी पहिनत हो तो कैसे साड़ी दइ दिया करी सालन ना एक ठू दुई ठू? हमरे लोग का जमाना रहा, साल भर में दुई साड़ी बूढ़ा लोग खरीद देत रही। अब साड़ी के संती तोहरे लोग के जमाना में तो एकसी मैक्सी बीच में लइके बैठत हो, तसमन जानो वहीं कट जात है। जानी ओकर जोड़ती वहीं जोड़ लिया करो, कहूँ खैरात मा पैसवा थोड़ा ना आवत है। आओ, यही में से दुई दुई साड़ी दोनों जनी लइ लियो, और दुई ठो बची, एक ठो हमार हुए, एक ठो हमरे बड़की बिटिया वाली ही, ओका दइ दिया। चलो हो देवरान बिछ लियो, नाहीं तो कहीं एक एक साड़ी लइ लियो, हमार मझिलकी वाई, छोटकी वाई, सझिलकी वाई, कुल आवे लगे हैं इनका। चलो तब बिछ ली। हमें तो बाऊ यह आसमनिया वाला अच्छा लाग। अरे हे, तुहें तो आसमनिया वाला अच्छा लाग, आसमनिया वाला छोटकी कत्ती ला है। तो एक आसमानी और देखात है अम्मा, वह लइ ली था हम। अरे वो हमरे बड़की बिटिया वा खुआ। तो लाओ हई वाला लइ ली समुद्री ग्रीनवा। अरे वो अपना कत्ती ला है, देखती नाई लाइट कलर मा थोड़े खाए, ढेर चटक कहाँ है, वो अपना कत्ती ला है। तब अम्मा जब हम अपने मन से बिछही ना देते तो का करे कहुआ और पतोहिया बिछ लियो। और रही बात हऊ हम गजरहा मजरहा चटक्का ना ले जौन सबसे नीचे मा धरा है, वो चटक वटक साड़ी हमरे ना नीक लागत। अच्छा, एक बात का सौ बात तू बोली, वो छोटकी कुछ नाहीं बोलत ही। जब देखो तब छोटकी, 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 छोटकी का भजत ही, घबराए ना। तो ऐसन करो अम्मा, छोटकी कुछ नाहीं बोलत ही तो छोटकी कुठा कुल दइ दियो। अरे हे दीदी, हे दीदी, अरे आओ बिछ लो, कहाँ भागियो? नाहीं बाऊ, रहे दो, हम चाहबे नाहीं करी। जब जौन बिच्छे चली था तौन हईवई ली है, हईवई ली है, तो का करे हम लेबे करी। देखे पतोहिया, देखे, देखे कस भागी मरचायस। लइ जा पतोहिया, जा, चारों ते पहिन ले, दुई वन्हे देवे रहन, दुई तोका, ते लइ जा चारों। एक ठो हमरे बड़की बिटिया वाला, हमार वाला, हमरे संदूखिया में डार दे। गई रिसिया तो जान, जे ज्यादा रिस देखावे, ते जानो अपन अपने बिगाड़ लेथी। ठीक, हम लइ जाए। हाँ, जा, लइ जा। हाँ, हाँ, चोराए तो लिहन बूढ़ा के साड़ी। जाई थे धई देब अपने अटैची मा, 4-6 महीना बाद कहूँ ये अपन आकस बाकस खोले ली। कौनो बढ़िया चाल चल के देवरनिया टरकाए दी हंसे, तब हम मजा ली, जौन छोटकी छोटकी हरदम करे रहे नी, बड़की बड़ी बेकारी बाय। अरे रे रे, रुको रुको, हे देवरू, अरे कहाँ चले हो? अरे कहाँ चलन भौजी, बस ऐसे टहरब घूमब, घरे चला आइब और का। अरे देवरू, ऐसे घूमे टहरे कब तक काम चली? अरे कहूँ जाओ बहरे बहरे कमाओ, नवा नवा बियाह भा, तनिक मेहरारू के लइ जाओ घुमा उमा लाओ अपने। ई आलतू फालतू घूमब खाली जानत हो, समय के बर्बादी करत हो। जवानी पूरा घूम टहर के बिताए देबो, तब बाद में का करबो? जब आधा उमरिया बीत जाई तब जाबो दिल्ली बम्बई कमाए। हे हाँ भाभी, सही कहत हो, समय तो हम सही मा बिताए दीत है हर हर, बेफालतू ना हम घूमा करीत है। लेकिन एक बात है भौजी, अम्मा अभी जाए नाई दिहे, यह कहिए बाबू अभी ये समय तोहार बियाह भा है, और कहाँ जाबो अभी रहो। हम जानित हवन ना, एक दाई बीचे में ऐसे भौजी ना मन में आए तो हम कहे नहीं कि अम्मा रे अब एको रुपया पैसा नाई रह गया लगे, तहीं से मांग मांग खर्चा चलाइत है, सोचित है जाई कहूँ तो कहत ही अब बाबू नई नई मेहरारू छोड़ के कहाँ जाबो। अरे तो नई नई मेहरारू कौन बात है, सथमई लिहे जाओ ना। अरे ना खर्चा बर्चा होए, एक आध महीना हमसे लइ लियाओ, वाटर क्वार्टर हेर लिहो, नौकरी पाई जायो, तो अगले पगारे में हमार पैसा लगाए दियो हर से। तो भौजी का करवन है, अभी लइ जाई, अपना जाई अकेल। इतने जल्दी क्या अपन मेहरारू सथमई लिहे जात है? अरे तो अपना पकइबो, अपना खाबो, तब ड्यूटी करबो। बउरहा भयो, मेहरारू रही साथे बनाई बनाई, कपड़ा लत्ता धोई, अइबो, हाथ गोड़ दबाई, नौकरी से बहुत आराम रहत है, समझो। और नाहीं जाबो ऐसे अपने हाथे कपड़ा धोइबो, अपने हाथे बनइबो, खाबो हो, ड्यूटी से अइबो थका मादा, रुख सुख खा के सूत जाबो जरल जुरल बना के। तो बात सही है भौजी, तो लिहे जाई उन्हों का। तो मने और का कहित है? ठीक है तब, ना हो निकरिन दी आजे, का करके जब पैसा देते ही हो। तब वह तो समय के बर्बादी खाली करत हो। अरे पैसा दीत है, मेहरारू लइके जाओ, चार रोज कहूँ होटल में रहो, तब तक रूम हेर लिहो। तो के रूम हेरे के बाद अपन फुर्सत में नौकरी हेरे हो, नौकरियो पाए जाबो। बहुत अच्छा आइडिया लगायो भौजी, सही मन हल्का होइ गया। टेंशन मा हमहूँ क रहा कि ऐसे कैसे काम चली, कमाए धमाए नाई जाइत है। अब देवरू आओ, सोचो न ताओ, चला जाओ मेहरारू लेके, हम घर दुआर देखते है कमन। ठीक है भौजी, ठीक है, अब चल के अम्मा से बात करी था, हाँ? बउरहा भयो, अम्मा से बात करबो तो अम्मा भला कहिए जाओ, वो जइही नहीं दीहैं। जाने हो, ऐसे तोहरे बड़के भैया के 4 साल फंसाए रह गए रही कहीं बाबू। बियाहल थुआहल मेहरारू नवा नवा छोड़ के ना आई जाए के चाही, बेचारू 4 साल ही रह गए और बाद में इतना पछता कहाँ 4 साल में तो हम 4 लाख रुपया कमाई लेत। नाहीं भौजी, तब हम ऊ नौबत नाहीं आवे दियब। अम्मा केतनो रोकें तो अब नाहीं रुकब। हाँ, ना रुक्यो। अम्मा पाए लागी, आशीर्वाद दियो हमरे दोनों परानी का। अब जात हई हम नौकरी पर अम्मा, अब कमाई धमाई बहुत होई गए। अरे ई का रे बाबू, ऐसा चक्के में? अरे अम्मा का बा चक्के में कहा है? कहूँ दूध पियता लड़िका है? बियाह गौन होइ गए, मेहरारू आइ गए, तो अब जाए के चाहबे करी। अरे तो बड़की पतोहिया देखत है, अबहीं छोटकी पतोहिया कहाँ, कहाँ का रोज भरी है। साल माल लगे रहे के चाही, वही नवा नवा बियाह भा है। अरे अम्मा, अब उ जमाना ना है, सबका अपन अब मरब जियब मालूम है। पहिले के जमाना में कुल होत रहा कि नवा नवा बियाह भा बा, मेहरारू छोड़ के कहूँ ना जाओ। अम्मा सुनो, मेहरारू छोड़ के तो हम जात ना है, लइके जात हई। वो देखो, इतना ही जात है सथा मेहरारू। अरे अबहीं छोटकी पतोह ना जाई, तुहैं जाए को बच्चा, जाओ कमाओ। अबहीं हम कतई ना भेजब तोहरे साथे, यही लागे से गोड़ा निकार देबे तो दादा, एक हत्थी भैंसियन घत खाली मर्दे और परिवारे ले चीन्ही और परिवारन का नाई मानी मोहाई। ओका खाली तुहीं से लगाव रह जाई। ई तो कौनो बात नाई भरी अम्मा। अच्छा तहीं बताओ, बना खा के जा, ड्यूटी से आई, फिर थका मादा, फिर बनाई खाई, कपड़ो लत्ता गन्हाई, तो अपन रहिए तो कुल करिहे धरिहे यार। का रे छोटकी पतोहिया, चली जाबे? अब अम्मा जब कहत ह तो जाही के परी। अरे अम्मा, जैसे अपना नौकरी पे जइहें बेचारू थका मादा अइहें तो कम से कम मेहरारू रही, हाथ गोड़ दबाई दी, सेवा बर्दाश्त कइ दिया करी, चिंगुरा छूट जाई देही। देखत हूँ तुहीं से खर्चा मांग मांग चलावत हाँ। ई तो बतिया सही है, हमार कुल पैसवा खर्चा कर डारत बा। तो बाबू रे, का बताई, छोटकी पतोहिया के लइका जाते जेरा हमार लागी नाई। अरे अम्मा, जैसे रुपया धुपया कमा उमा ली है ना, तैसे आइ नाई जाब, कहूँ बम्बई में खेत लिखाए कि रहबे। हाँ अम्मा, सही कहती है। जाओ बाबू, अपने अपने मन का हो सब, अब हम रोकब तो नाई रुकबो जब मूड बनाए हो। जाओ, का करी। बताओ, जब देवरानी नाई आए रही, तो हम्मे बूढ़ा हमरे बहुत मोहात रही। अब देखत हो सब है, वह छोटकी, वह छोटकी। मने बताओ, कहीं आओ रे पतोहिए, साड़ी बिछ लेवा आपन आपन। और जब लगे पहुँचन, तो कहत ही, "हई सड़िया हमार बिटिया वाली, हई सड़िया हम लेब, हई सड़िया पतोहिया को बड़ा नीक लागी छोटकी।" तो का करे बिच्छो बुलाए रही? अब लियो, पहिनो, बिच्छो साड़ी, देखी तो केतना पहिनबू। अबहीं तो ई टेलर है, आगे खेला बाकी है, देखो कौन कौन खेला करीत है। चलो दादा, काम भरे घास फूस नोच लेनी, हर घड़ी जामा करत है। जहाँ यह अक्टूबरवा से जड़वा तनिक तनिक शुरू भे, घास घूस अपने जरी जाई। ठंडी में कम से कम घसिया तो चिक्कन हो जात है जरी का। जाई देखी पतोहिया कुछ बनाए हुआ तो खाई वाई। बताओ, जब से हम बियाह कान हम्मे कती हमरे बूढ़ा का टाइम नाई मिलत, उहे पायल हम्मे पहिनावत ही कम से कम 4 साल से। और हमें इतना खोजकर, इतना खोजकर बढ़ा है कि गड़ जाए साड़ी में बाज जा, चदरी में बाज जा, कही थे कि अम्मा हो हमार दो तीन पायल पुरान लइके चली जाओ बदल के, कम से कम एक ठो नवा आन दियो, हम्मे भरे मौका नाई पौती हुए। अरे पतोहिया, बड़े हाली बना बना के लेटी बैठी है, चल एक और देखाई। अम्मा, अभी तो हम खाना वाना कुछ नाई बनान, हम तो जानी तू बासी कुसी खाए हुआ टंच ही सबेरे में। अरे हम घास छिले चली गए, कब बासी कुसी खाए टंच होई गए? अम्मा, हमार यह पायल ले जाओ, दू तीन ठो चार ठो पुरान अब्बा दे दी था बदलवाई के, हमार एक ठो नवा आन दियो सुतार, जानियो, और हमारे खुशी का खाना पानी कुल बनाए रहा। वहर से पायल बदलवा के नवा पायल ले अइबो, हर खाना तैयार। अरे तो पहिनो अभी कुछ दिन नवा चमकत बाय, तीन चार पायल बदलवा के मतलब जानती हो, हम औरो अपने लग से लगावक परी, अब महंगाई है। कैसन चाहिए? अगर पातर चाहत हो तो पातर ले आई, मिल जाई। पातर नाई, खूब चकरिया चौड़ा हो। देखो, तीन चार पायल बदलबू तो चौड़ा पायल नाई आई। अच्छा ठीक है, लाओ। हेलो, लियो। और एक चीज जान लियो, हम लौट के घर से आई तो हमें खाना चाही। अरे अम्मा, तू लाओ, पहलवा जैसे पसंद आए जाई है, खाना बढ़िया बनाए रहा। बताओ, खेते में काम करत करत मर गए कि चली पतोह बनाए हुई अब खाब। आगी घौर बनाए है, अब आए जाए हमार सामान तब बनी खाना, वैसे ना आई। हम तो सोची था लाओ यह लुइया छिल के गोल गोल चिप्सिया घत काट के और बेसन वसन फेंट के मरचा उरचा पाउडर डाल के पकौड़ी तर दी और भर हिक्का खाए लिहे बूढ़ा। अरे हाँ, हमार पहलवा लावत ही हिक्का भर पकौड़ी खवा दी आज। खरीद तो लिहन पतोहिया पहलवा, अब का जाने का पसंद है आई कि ना आई। चलो, तीन चार पायल बदल के दिए रही, कौन कही हमार घाटा लाग गए, मुनाफे होई गए। हाँ, चार पायल बदल के एक पायल देख रहा। हे सासू जी तूने मेरी कदरो न जानी, सासू जी तूने मेरी कदरो न जानी। या बहू का तू तो बहू न समझियो, समझियो नौकरानी, सासू जी तू तो हमार कदरो न जानियो, सासू जी तू तो हमार कदरो न जानियो। ई का अम्मा, लौट आए बड़े हाली। हम तो सोचन चाट चाउमीन कुल खात होबू, जलेबी उलेबी, अब तनिक देर में आइबू। अरे घरे खाना बना है तो कौन जरूरी है बीमारी घर चाट चाउमीन खाई? मलिच्छाह चीज, ऐसा जानत हियो, पसीना में चुआवत होइहैं उनके लोग, जौन कुछ बनावत होइहैं हमें। बोल लियो, यहाँ हम पकौड़ी के चक्कर में रहन, खाना सोचत ही खाए। अरे अम्मा, तो नीक करियो ना चाट चाउमीन खायो, पसीनवा तो चूते होई उनके लोग का। हम खूब दूरे से धई के थरिया बेसन फेंटे है, आलू काटे है, चलो खूब बढ़िया तरुआ भुजवा चटक के पकौड़ी बनाई खाओ। अरे मने कहो तोहरे टाँड़ा लाग जाए, इतना तोहरे असकित है। दाल चाउर रोटी तरकारी बनावे के नाव पर तू पकौड़ी तरीका हमें खवाए देबू हो। मने ही गर्मी में रोगा के मरे खा हमें। सादा सूदा भोजन सोचन राही भर की अब्बा चलब खाब। सोचे रहन दाल भात रोटी तरकारी के साथे तनी भर अचार लइ लेब, तनी भर हरियर मरचा लइ लेब, ठंड ठंड फ्रिज में से पानी मिला के पी लेब। ओ देखो कुल के अरमाने पानी फेर दिए, मन का गरहन पायल बदल के लान है। अरे अम्मा चिंता ना करो, हरिया पकौड़िया तर दी था खाओ, तब तक पेटवा में तनी भर तरी होई जाई तोहरे, हाँ? जांगर जुंगर लगबे करी, और जाओ थोड़े देर और घसिया नोचो, तो तब तक यार दाल चढ़ाई दिया, दलिया होई जाए, बस वही कुकरवा खनिया को हम चाउर छोड़ दिया, ओकरे बाद बस दू ठो आलू वही कुकरवा में उबाल के बस तुरंत है चाहे चोखा है अम्मा ना, और चाहे तरकारी। उसनलके अलुइया के तरकारी हाली बनी। हलो लियो अपन पायल देखो डिजाइन उजाइन। और ठीक है, देखि का पायल, और झट से चल के पकौड़ी तर दो खाई। सोचे रहन खाना बनाए हुइहैं, आजकल का पतोह। जब यह जमाना में ई हाल है, तो इनके लोग के जमाना में कौन हाल होइ जाई? पतोहिए उल्टे बनवा के खइहैं। ई तो बात बूढ़ा सही कहत ही, हमरे लोग के जमाना में तो ऐसन पतोह आ जाए कि उल्टे बनवा खइहैं, लेकिन होई अभी बहुत लम्बा है, लागे सोच के मरब। बताओ, हम पानी पी डारेन एक गिलासा भर के, अभी पतोह के नाश्ता नाई भय। वाह, आवत ही मटकत। अम्मा, लइ आएन, हलो। लियो अम्मा, खाओ, चीख क लाएन, अरे खूब चटपटा है। हलो। आ दादा, तू पतोह होई के चीख क लायू, हम पतोह के जूठा कैसे खाब? ई कहा है अम्मा, बिटिया में और पतोह में फर्क होत है, जौन सब कहा था कि हम एक्के मानित है। अब बिटिया तहार होई तो जूठा खाइ लेतू, अब पतोह होई तो नाई जूठा खाबू। मने हम बौरान है, तुहे जुठार के दियब? अलगे चीख क लाए रहन, ओका कहित है कि अम्मा चीखेन है। चीखे के मतलब यही में से थोड़ो ना चीख लिहे है, खाओ तू। अरे हम उपरौछा नाश्ता चाहे जितना खाइ ली, ई ना सोचो कि पेट भर जाई तो अम्मा कहिहैं अभी खाना नाई खाब। खानवा तो हम खाबे करब। जाओ खाना बनाओ, हम खाना जोर मारित है, नाश्ता नाई। अरे तो खाओ, अम्मा जात है। हम्मे तो यह गर्मी में थोड़े नाश्ता मिल जाए बस, खा के पानी पी ली तो भूख भूख लगबे नहीं करत। नाई तो सुनाओ ना तू, तोहरे नाई लागत होई, हमरे लागी, हम वही खनवा के बल पर जियत हई। जात हई, जल्दवा ही पकड़ी। बड़ी होशियार बनत ही, सोचत ही है नाश्ता कइले, ओकरे बाद कहिहैं रहे दे पतोहिया खाना ना बना, पेटवा भरि गए। हमहू बड़ी मुरही है, मुराही झार ले, घबराओ ना, जितना तू छोटकी पतोह के हमरे चाल चल के भेजे हू, हम तहार कुल बूझित है। हाँ, जहलिक जियत ही अम्मा धरे उठावे, बाद में मरे के बाद तो ऐसे मालिक रहब। अम्मा रे, हले है एक महीना के तनख्वाह हुआ हमार, एका धरे रहो, हाँ, संभारी के, 50,000 है। अरे बाबू, का संभारी के धरे का, खर्चा नाई है? उ पैसवा उड़त टाइम नाई लागी, दुनिया भर के बजट बनाए है। अरे उहा हमार कहे के मतलब है कि मने संभारी के धरे रहे, मतलब कि मने देखे हेराए वराए ना पावे, जोगाए रहे और का। और तो हम जनते है अम्मा तक काम में लगावत है। तो यह बात है, महतारी के रुपया लाद दे जात है। ले अम्मा ले, धरे रहो। का करिए बच्चा, रुपया कहूँ हाथ गोड़ होत है, जैसे लगा लगाए खर्चा होत चला जाई। अरे बूढ़ा, बहुत खर्चा होत है, घबराओ ना। अब ओन्हा मुझे हो बताई था। हे टीकादारी हे, जौन चंदन लगाए बड़का नेता बना घूमत हो, ई बताओ, पगरवा वगरवा पायो? अरे मने काम धंधा थोर बहुत करी थे तो पगरवा काहे नाई पाई? लाओ दियो, वही में से काम है हम। तुहा कौन काम लाग गए? हम कही थे कि दियो हमें बस। साड़ी, साया, पेटीकोट, ब्लाउज, हियन, तियन, लालटियन, मेहरारू के ऊपर खर्चे नहीं रहत है। अरे यार, कितना ले लेबू तू? 20-25 हजार दे दियो। 20-25 हजार, इतना यार? अब चुप मारे कही बाटी, दे दियो तो दे दियो। यार, हम उठा के अम्मा के दे दिहन, अम्मा के दे दिहन तो जानत हूँ कि अब वो घर के काम में लगाई दी हैं। तब तू काहे नहीं अम्मा का दिया, बस पहले हम्मे सोचियो। अरे तो अब तू नाजायज खर्चा करैलू तो तुहा कैसे सोची? हम ना जानी तानी था, हम्मे चाही। चाही तो चाही, नहीं खाना बनी ना पानी। अब तो गजबे आफत मा हम परेन, अब चली अम्मा से कही कुछ। का बताई रे बाबू, हमरे हाथ में तो चमन्नी ना दिया कर, जब दिया ले तो पिछवे मांग ले ले तो का कर दिया ले। अरे अम्मा, वो हम दिमाग लगाए है, जौन भैंसिया नहीं तोसे कहे रहन आज के 4 महीना पहिले, वह भैंसिया सोची था लई आई, तो कुछ पैसा हमरे लगे है, कुछ घटत है। अलई जा बाबू, कमाए तू हो, तहार हुए, कोनो हमार हुए। हम तो सोचे रहन अभी पिछवारे कलंग वैसे दीवाल पूरा परा है, ओका कुल पलस्तर वलस्तर कराई दिया और कुल काम धाम तमाम है, कुल पहिले कुल मुन्नन हो जाए हो, तो भैंस वैंस लावे लगे, भैंस वैंस कतई नहीं लावे, लई जा तू पैसा, लेकिन भैंस लाए भर ना भी। अरे अच्छा मला, पैसा धरे रही, औरो ताड़ा करब कौनो भैंस जो सुतार मिली तब लाई। लियो, जौन मना हो तौन करो। अम्मो तनी घरी में टुनुक जाइली। ले यार, भैंसी वैंसी के बहाना कइका अम्मा से कैसो मांगेन है। लाओ, हमहू खाना धरे बैठी रहन कि जब तू लइबो रुपया देबो तब तुहे खाना खवाए। बड़ी लल्लन टाप लागत हो। अरे वही देखो कितना और लल्लन टाप लागे बगवा, पैसा खर्चा करब जब अपने ऊपरा। अम्मा हो, हम बाऊ जाए थे नैहरे, शायद हमरे अम्मा का तबीयत खराब, हमार जीव नाई लागत है। अरे मने तो पतोहिया हम बनाइब खाइब कैसे? छोटकी नाई ही। अम्मा अब छोटकी पोटकी से हमार नाज नाई है, अम्मा हमार बेराम बाटी, हम्मे देख लिया दियो, ना होई तो हम अब एक आध महीना रुक के अइबे। बाप रे बाप, एस घोर कलजुग है हो। देखो, सास का छोड़ के महतारी मोहात ही। जब महतारी छोड़ के सास का मोहात तब कलजुग कह जात। कौनो हिसाबन अम्मा कच्चा पक्का बना के काटे और नाई देखा जाए अपन, करियो धरियो कैसा और काव करी हम। अब अम्मा हमार बेराम बाटी, जेरा नाई लागत, हम चली जाई था अकेला ही, हमारा केहू कहतो नाई चलो छोड़ आओ। वाह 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 रे जमाना वाह, यही दिन रात कती सब बेटवा कती मरत है। अरे बिटिया वे कुल से नीकी, अघात तो ही पतोहिए वाली, चल दी झारी के। हे अम्मा, मने ई बताओ कि हमार मेहररुआ कहाँ ही, हेरी थे सबेरे से मिलत नाई ही। अरे मने का हुआ काने के बाली हो कि कनम लटका घूमी थो ना हम, गई नइहरे। नइहरे चली गई? अरे मने वो का करे? हम का जानी बाबू, हमसे कही हम जात है। सही अम्मा कुछ बोले होबे हमरे मेहरारू। अब हम 1 मिनट यहाँ ना रुकब, अब हमहू जाइत हब वही ससुरारी में रहब अपने। जाओ जाओ, ससुरारी में ढेर दिन बसर नाई लागी, ना घाय गयो तो कहो का। हाँ हाँ, रहाई दियो, हमार ससुरारी में बसर लागी। दही जरूर ससुरारी में बसर लागी, जौन कलजुग चलत है कि सीधे कही उठबो कि हमरे घरे नाव के कहा था। लाओ छोटके बेटवा लगे अपने फोन लगाई, ये दहिजरू अपने मन का भा। हेलो, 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 हाँ छोटका बेटवा, अरे बेटवा सुन, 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 हाँ हाँ, हाल चाल नीक है। अरे तोर भौजी रिसिया नैहरे गई रे, और सथमा उहो हरमिया में भागा। अरे तोर भाईवा, हम तो कही था ना रे बाबू, टरियन वरियन पकड़ चाहे बस, त अपने मेहरारू लेके फौरन चला आओ। अरे नाही, कौनो वैसन बात नाई है। अरे कौनो गाढ़ वाली बात नाई है। अरे सब कुछ ठीक है। नैहरासी रही, नैहरे गई, बात खत्म। और तोर भवा तो भागा मेहरारू के चक्कर में। हाँ, हाँ बोल। कौनो हम्मे ना कुछ भा है, बस खाली तो चला आवा, हमरे मन में बहुत कुछ विचार आवत है। तो चला आवा, तब अइबे तो बताई। ठीक है बाबू, ठीक है, निश्चिंत हो गया। जब तक कहा थे फिर नहीं बस पकड़ के चलाए तो हम निश्चिंत हो गए, हम दुल्हनिया के लइ आए। ठीक, ठीक बचवा, काट। बड़ा यहाँ ससुरारी रहा है, बुलाई थे बेटा अपने। अम्मा, उठ रे, आइ गन। अम्मा जी प्रणाम। प्रणाम पतोहिया, प्रणाम। अम्मा पाए लागी। जियो, सुखी रहो हमार बच्चा, बात बड़ा गंभीर है। बम्बई में रहे नाते बतावत नाय रहन, अब बैठो तो बताई। ले बैठ, तीनों जने आ जाओ, खटियावा लम्बा होइ गए। बाबू रे, हम तोरे नाव कुल जमीन जायदाद कइ दिहन। ऊ काहे अम्मा? अकेला हम्मइ रे? अरे बाबू, जब ओकर मेहरारू नाई सेवा करी, नाई किनारे लागी, तब ओका दियब कुछ का? नैहरासी रही, नैहरे चली गई। हो भागा बेटा, वो ही पीछे में कहा तो तोहरे नाते अपन मेहरारू छोड़ दियब, मरे जा भगवा। अब लिख दिहन बच्चा तोहरे नाव हम आँख मून के, अब हमार ऊपरे वाले मालिक हैं, जस मन कही तस जियायो हमार। अरे अम्मा, ऐसा ना कहो, हम उनके घर ना आई है। सुन रे बाबू सुन, अब देख, जब से गा है तब से न फोन न फान न कुछ न का हो। अरे अम्मा, लेकिन तू हमें खाली लिख के ना ठीक किहू। मने तू बौरान बाटे हो, मने महतारी के ना पूछे होता ओकरे रहे। ऐसन बात ना है अम्मा। अच्छा चल, चल, चल घर मा चल। यार तोहरे गाँव में ताड़ी डारन कहूँ ये फुद दतुइन ना मिला के कैली। तू यहीं हमरे नैहरे बैठ के दतुइन हेरो, हियाँ 1.5 महीना होन जात है, अम्मा कहियो ना फोन करी ना फान। हमें तो लागत है कि टोला मोहल्ला मेहरारू उन्हें बना बना दिए थी, खवावत थी और उन्होंने पाए जइहैं धन दौलत। अरे ई तू का कहत हो यार? तो मने कोनो बेजा कही था? ई 1.5 महीना होन जात है, पतोह चली जानी नैहरे, तौन सास डांटे ली कि वहीं जाके बैठ गई हूँ। अब मने तोहरे घर दुआर नाई है, तौन अम्मा कहियो फोन फान नाई कही। हमें तो लागत है कुछ दाल में काला है, टोला मोहल्ला मेहरारू उन्हें बना बना दिए थी। तब बाऊ जब ऐसन बात है तो चलो आ जाए। हाँ, वह हमहू सोची था। चलो, अभी नैहर करियो ही, नैहरासी रही, अब कुल गंवा बैठब हम, वही नैहर वैहर। भाई भौजाई के मोह नहीं चली आई था, परी रही था, लेकिन अब मोह माया त्याग के परी जाने हो। चलो नाई गंवा दिए, नोनो रोटी के इंतजाम नाई रही बुढ़ौती में, कम से कम खेत बारी थोड़ थार रही तो पेट तो पाल लिया जाई भरा भर बुढ़ौती में, पेट तो भरी, नहीं कहरबो ऐसे खटिया सुते सुते, अनाज नाई रोटी नाई आटी। अरे तो चलो, एक बात के सौ बात बोलत हूँ, कही तो है, चलो आ जाए, चलो। अरे छोटकना कहिया आए रे? अरे मने अब छोटकना का पूछो तो कहिया आए रे, जहिया तू गयो अपने ससुरारी तहिया आए रे। ओ देवरान, तुहू नाई फोन फान करू कि लाओ जेठानी हुए हाल चाल लइ ली। 1.5 महीना से हियाँ बनावत हूँ, खवावत हूँ अम्मा का, तब्बे तो कही था कि अम्मा काहे नाई हमरे लोग का पूछत ही। पूछते भर नाई है, जौन कुछ रहा लिख दिया नन्हनक। वो देखो हो, तहार गैसवा सही चला गया, जौन तू गैस लगावत रही वहाँ। अरे बाप, अम्मा ऐस नीक नाई किहू। अरे हमार अम्मा, ऐसन ना कर रे, ऐसन ना कर। अरे अम्मा, हमरे लोग का माफी दे दियो, ये बहुत बड़ा गलती होइ गया अम्मा, माफी दे दियो, ऐसन ना करो अम्मा, हमरे लोग रोडे पाए जाबे अम्मा, दू ठो रोटी के ठिकान नाई रही अम्मा। अम्मा ऐसन ना कर अपने जीते जीत अम्मा, ये गजब गड़बड़ कइ दिहे रे। काहे? तू तो जानत रहो महतारी लगे कौनो पावर हइये नाई है। अरे हमार अम्मा, महतारी लगे बहुत पावर रहत है रे। अरे हमार अम्मा, हम जानी खाली रुपया पैसा के पावर होत है, खेतवा बारी के पावर होत है अम्मा, नाई जानत रहे अम्मा, वका नाई छोड़े लायक रहे, नाते नाई छोड़ पावत रहे अम्मा, माफी दे दो अम्मा। अम्मा, ना हुए माफ है, कइ दे, का करबे? माफ करे के तो मन कहत है, लेकिन जब इन्हन का अपने गलती का एहसास होइ गया तो चलो माफ कइ दिहन। उठ रे। तोहर मेहरारू चाल चली के हमरे छोटके बेटवा के भेज दे रही दोनों परानी सहित बम्बई। बड़ा बड़ा खेला तू रचत रहो हमरे घर में कहो। अरे अम्मा, तो उहे कुल तो मिला जुला कहन माफ कइ दियो, माफी दे दो अम्मा। हाँ, हम देवरू भेज दिए रहन कि चला जा, हम तुम्हें खूब सताई। जान बूझ के सतावे वाले इनके ना बड़ा दुर्गति होत है। मार दी फालिज, बुढ़ौती में परी रहबू, ना हाथ डोली ना गोड़। अगले जन्म में पोलियो ग्रस्त पैदा होबू। गोड़वा गिर्रा के चलबू, गोड़वे नहीं दी है दयू। अम्मा हो, हम जानी था हमारे देवरू बहुत नीक रहे, एक टुआ कहन तैसे मेहरारू लेके चल दी, हमरे इशारा ना नाचा। हम कही था अम्मा, अब अम्मा बहुत अपने गलती का एहसास होता है, अब ऐसा ना करे के चाहिए अम्मा, नीक सुख घर हम बेकार कइ दिया रहन, अपन करे खाए मौज से 4 दिन के जिंदगी हंसी खुशी हुआ हाथे आई और ना कुछ अम्मा, 4 दिन के दुश्मनी अदा करे कुछ मिली नहीं। अम्मा, हमें एकदम एहसास होई कि 4 दिन के जिंदगी मिला, खाली हंसे खेले कूदे खाए कत्ती और मौज मस्ती में बिताए तो बढ़िया से इज्जत से। और अम्मा, अब गलती का एहसास होई गया अम्मा। अब तुम्हें अपने गलती का एहसास होई गया जब कि 4 दिन के जिंदगी मिला है, हंसी खुशी गुजार दियो। उठ, उठ, हे बड़का बेटवा, उठ रे, उठ। तैं जहाँ हमरे सथवा नेकी करे है, तहाँ, तहाँ हम भुलान नाई है रे पुतवा, उठ। तनखैया हमार बच्चा चाहे थोड़ा कमात रहे, लाख हमें देत रहे। उठ हमार पुतवा, हम तोहरो नाई भुलान है। और नकली कागद दस्तखत करे रहन रे, असलका कागद धरे है, चल दोनों नाव करी था। अरे हमार अम्मा, एकदम फिर से तोरे गोड़े गिरी था, क्षमा कइ दिहे, माफी दे दिहे, जौन गलतिया किहन। अरे अम्मा हमार, हम्मे तैं अपने आंचल में छुपाए ले, सीने से लगाए ले कि और हमार कहूँ केहू नाई। उठो, उठो हमार पुतौ, उठो। भैया। हमार देवरनिया। देखिया, सब है, हमार दोनों पतोहिए, दोनों बेटउए जिंदाबाद हैं और रहेंगे।